करम देखो। हाँ, तनी भर आँख लाग गए। आए हो, तू घर भर तो हुआँ पंखा चलाए चलाए बहुड़त हो। हाँ? और तनी भर अभी तक बियार रखावत रहन खेते मा। और तब चले आए, तनी भर यहाँ आँख लाग के आराम करब, दू भर क्या, कवन राज देवे हो बप्पा? बप्पा, ओ बप्पा, का हुआ? अरे, कौनो मतलब से गोहरान रहा, चौरहवा जाए के है, सब्जी उब्जी लावे के है। तो सब्जी लावे के है तो का करी हम? अरे, कुछ दाम वाम दियो। आयो, एक बात बताओ, कमा तू सब आओ, दाम बप्पा दिया है, जाओ मांगो जाए। अपने बड़कनू से मांग लियो, मझिलकनू से मांग लियो, बप्पा रुपया दिया, कतना सब्जी खाई लेई था, कहूँ अतना सब्जी खाई था। हमरा मलकिन, तोरा महतारी खाई लियो, तोहे कहूँ अतना सब्जी, हमार दुई परानी सब्जी भारू की आओ तू, 1 रुपया न दिया, 1 रुपया न दिया। अरे तो जाई ना, तहार मतलब यह है? हाँ, हाँ, ना जाई हो तू। अब जाई खाए, सब्जी खाई खाए, तो अपने लग से रुपया लगाऊ। अरे दई दियो, वैसे इतिया नाई है। ऐसे इतिया नाई है। यही कही, कही, कही लूट ली हो बच्चा। जब कहो तो यही कहो, जैसे कुछ कहा होई। हाँ, कहूँ जाए भा होई, चाहे बड़कने, चाहे मझिलकने, चाहे तुहका, और चाहे वो छोटकन्नू। कहूँ जाए होई, तैसे बप्पा से रुपया ले आओ। अरे वसूल डारो दादा, खाई ली हो तू। खाई लिहो, कुछ रखिहो ना जिए मरे खातिर। 50 रुपया सब्जी के, जाओ अपने महतारी से मांग लियो। 50 रुपया सब्जी के, जौन मन होई तौन सब्जी ला, 50 रुपया के सब्जी बहुत ही। तो सब्जिये लेना आई है, वो बड़की मुन्नी के छोड़े जाए के है। बड़की मुन्नी के छोड़े जाए के है? बलियासरगंज जाओ, हुआँ से बड़कुइयाँ जाओ। हाँ, तो कतना दूरी है? कतना दूर है बलियासरगंज से बड़कुइयाँ जइहो, वो 2.5-3 किलोमीटर है। तो तेलवा तो परे। तेलवा परे? ए भैया, हम खून निकरवाई दे दे मोटरसाइकिल में डराई लियो, चला जाओ, हमरा लगे रुपया नाई है। दादा, अभी सब्जी की बात रही, अब लियो करम, अब कहा था तेल डरावे खाए। आए हो, उबाए बहुत तो घर छोड़ चला जाओ, घरा छोड़ चला जाओ, अब लिहो राजपाट घर भर तू। बड़की मुन्नी, हम कहाँ रह ले आऊ बड़की मुन्नी? सही बतायो। अरे तो ऐसे ही बोलबो, सुन ले हैं, अब्बे और आफत आई जाई। सुन ले हैं, डरवावत हो। सुन ले हैं बड़की मुन्नी। नहीं तो तू ऐसे ही कहबो सब। तोहरे मेहरारू, अब बड़ी जनी, ये सबे भेटाए खातिर बुलाई ना, तो इन्हीं सबसे जाओ खर्चा मांगो। जाओ, इन्हीं सबसे खर्चा मांगो, जाओ छोड़ियो, छोड़ियो जाए। दादा, यह तू सबे खाया हो हमका। कुछ न लागी तो 100 रुपया पेट्रोल लागी, अतरा ही तो लागी। अरे तो 500 दे देओ तो कुछ गड़बड़ हो जाए, हमरे पेट नाई है, जाब अतना दूर तो। 500 रुपया लिया हो, कतना बड़ा पेट है, पेट है कि इंडिया गेट है? पेट है इनका। ये बताइन 500 रुपया ली, 50 रुपया अभी कहो, फिर कहो 100 रुपया, दादा, 500 रुपया कहाँ से दे? अरे तो मुँह पेट बांध के ना जाए पाई। ना जाइहो? हाँ। तो रहा जो, बड़की मुन्नी का हिया खाए भरा खाए। ये रहा है, वो खाए। हाँ। हाँ, उनके घर से कोई कह दिया भाई, आई ते ले जाई। ये दादा, कहूँ ई का नहीं खाए, ई रुपया दे दो। लूटत खात हो हमका तू सबे घर भर। देख लियो, अब बर्दाश्त नहीं है, अब बर्दाश्त नहीं है, अब जौन हम चाहब तौन होई। दादा। तो का होए, रुपयवा दियो, जौन करे के होए तौन बाद में कीन के हो। ओए, कुछ कमाई के लायो है, बप्पा के दियो है, बप्पा के दियो है। बप्पा खातिर कतना करत हो तू सब, हम जानित है। 4 दिन से हमरा पीठी में धौरी निकरी है। अब हम कहित है, चिल्लाए चिल्लाए सबसे कि भैया एक ठो पाउडर लाई दियो। ए, या देखो। यह बड़े जना पाउडर लाया है बप्पा। मानो नन्हार लड़के के लगावे के, यक्के खुराक में खतम होइगा। कुछू नाई है वहाँ। यह देखो, है नाई कुछू। तो पैसवा दे दियो, लाए दियो, उतने बड़ा हमहू एक ठो। बप्पा का अगर पैसवा दे के है, मगावे कोई, तो खुदे चले जा। वजीरगंज कौनो दूर नाई है, बगलन चले जा, बाजार है, मेडिकल स्टोर से ले आई बच्चा। लेकिन है पूत, अब रुपया ना दे पाई है, रुपया तोहार बाप तू का अब दे ना पाई है। अरे तहार मतलब है, है जाई ना मुन्नी के छोड़े? ना जाओ मुन्नी के छोड़े, मुन्नी हमार हुए, मुन्नी यहाँ खइहे पिए कुछ है नाई, अस की नाई है घरे, चाउर घरे धरा, गोहूँ घरे धरा, खाए पिए। साग सब्जी की बात ही, हाँ, मुन्नी खातिर साग सब्जी लइबे। और बनइहे तोहरे महतारी और मुन्नी दुइ जने मिलके, हमहू दुइ परानी खाब, मुन्नी खइहे। रहते बिना सब्जी, जाओ। अरे और उनके घरे जरूरी है जाए का। के तब घरे जरूरी? कहित है। कुछ जरूरी तोहरो घरे है बच्चा, कुछ जरूरी उन्हों घरे है। या काम करो, हम जाई थे पहुड़ा, आराम करे, जाओ कहूँ तू चिल्लानो तब तू का बताई। जो घर आए हो ना, एक काम किहो, अपन भला चाहे हो तो चुप्पे चले जाओ, खसक जाओ अठिन से, आराम करब दू भर किया हो दादा, आराम करब दू भर किया हो। वाह रे पूता है। ये दादा हो, या करम दादा। ए, तू साइकिल चलावा था? या हमरे ऊपर ठोक गया है तू? या करम देखो, घर का सब मनई नाहीं अता पता है कहाँ है दादा। ई बताओ, ये दुपहरिया मा अतना तेज लू चलत है, तू साइकिल चलावत है? तू का नाहीं कहूँ ठौर मिला के जाओ तो भाई आराम कर लियो। हाँ? का करत रहो तू? पूछी तो कुछ बोलियो मुँह से। का करत रहो? साइकिल चलावत रहो बड़का तू। दादा, यह खिलौना लाए रहा। नास तो कइ दिहो भइया, नास कइ दिहो दादा। यह रुपया फँसाई। हम कहा रहा साइकिल न लायो, लगाए 1500-1600 रुपया, बप्पा खातिर एक ठो च्यवनप्राश नाहीं ले आते कि लाइ दे दिए हम ओका हुरी। हाँ, ना तो अपने महतारी खातिर कुछ ले आए। तू का सबका खातिर लोहा लंगड़ ले आए बच्चा, तू सब एका नास कइ दिहो है। अब ई हाल है कि अगर पहुड़ा भारू की हो, हम घरे छोड़ दियब, हम घरे छोड़ दियब, चला जा बगिया मा एक ठो खटोला लइके हुआँ परे रहब दादा। जाओ, लइ जाओ, लइ जाओ बच्चा, लइ जाओ, जाओ, जाओ आराम करो, जाओ, तू का बताए, जाओ। कहाँ गयो? सुनत हो सर्वेस? ओ सर्वेस! का बा? का बा? का बा? अतने देर बाद निकरे आओ। ई साइकिल लइका पहुड़े रहन, ठोक दिहिन। बच गन कहो चोटाई ना, अपना चोटाने नहीं ना हम चोटाने कहो, बच गए दू जने, नहीं वो चोटाई जाते। अरे तो खटिया किनारे बिछावा करो। खटिया किनारे बिछावा करी, तोहरे खोपड़ी बिछाया हन खटिया हो। एक बात बताऊ, मुन्नी का लइके जाए के रहा, नहीं गयो? रुपयवा दिहो रहा। आए हो, अबहीं तक नहीं निकरे तू। अबहीं तक बप्पा के रुपया एक बल पर हो घर पर। अच्छा, तो वही दिन खाओ सब्जी, खाओ वही दिन घर पर सब्जी। अगर हम सब्जी खवाए तो हमरो नाव खिलावन नहीं। खाओ, ये सब्जी खाई है। ठीक है, अब हम अपने उठब तो जाइत है। कहाँ महतारी तोहरे? तो गोहूँ वहूँ की तो बाँधी, बोरा लगाई। ए, गोहूँ हाथ ना लगायो, 1 रुपया भर्ती नहीं लगाया हो तू। हाँ, भर्ती जब लगावे के हुए, ला, बियार के भाई बिया लावे ना थाने के, कई दिन से रटी थे, एक्को दिन दिहो, नहीं दिहो, तो दुई बोरिया गोहूँ बेचा, तब जाके लइका आया था धाने बिया। अब यार बोए दिया ना, बप्पा रखा हुआ है, कई दिन गए हो, तूसे पूछी था, कई दिन तू रखावे गए हो, गए एक्को दिन? घाम बहुत है, यही से नाहीं जाइत भाई। अच्छा, ओ भैया, बड़ी दुपहरिया सहन, और बड़ा तपन सहन, तब तुमका सबका पाल पोस बड़ा किहन बच्चा, और तुमका घाम लागत है। तू अभी जवान जहान हो, 25-26 साल, 30 साल का, तोरा घाम लागत है, हमें, हम 70 के होइ गए, हमरे घाम नहीं लागत है हो। तो तहार नमवा बताई जाए, उनके होटल वाले ले ले 500। हमार नाव बताई, तू होटल वाले ले, हाँ, ए। तुहका क्या बतावा दादा, हमार हुआँ लेनी देनी चलती। बड़ा पता लगाया हो बप्पा कहाँ लेनी देनी चलती, बप्पा कहाँ दिया था, कहाँ लिया था। वही बताए भैया, अब उनके यहाँ लेनी देनी बंद कर दिया। हाँ, उन्हों के बंद कर दिया दादा। ये हमार नाव बताए के लिए भाई, जाओ कहूँ गाँव गोड़ तू डारब तोहार। यह का जान लियो, यह करम है बाप। ये दादा बताए, कस कह पाया हो तू? नाव बताए जाई बात, अस्तौलाया लिहो हो बिच्छो। नाहीं, लाइन नाहीं, लेकिन दे दे हैं जो बताए दियो तहार नमवा तो। अच्छा। अब हमका कुछ सोचे के पड़ी, कुछ सोचे के पड़ी दादा, सोचे के पड़ी। कहाँ गए?